नमस्कार, आदाब, प्रणाम, सादर वाला प्रणाम। और आज हम दिखाने जा रहे हैं आप लोगों को बिल्डिंग कैसे हो रही है। पूरा छत वाला गड़बड़ाइ गा रहा, तो बस सही हुए, छेदी लाल आए हैं और बस देखइहैं कैसे का होत है। कहाँ गए हो छेदी लाल? या छेदी लाल लगे हुए हैं एकदम। और ई हुए भैया, का का बिगड़ा बा? ये कौन हो? अजगर? छेदी लाल, लेबो ना तू अभी? तुम्हें तो दिया यार। अब ठंडा मंगवाइत बा। देखिए आप लोग, वैसे मानो चाहे ना मानो, बहुत चिक्कन आवत हो। नहीं कोटेदार, बहुत चिक्कन आवत हो कि नहीं? हाँ, एकदम। चाहे देख लो यार, तुम्हें ना दिखाई, डारत तो जरूर है हम। मिस्त्री नंबर एक का है। हाँ, मिस्त्री एकदम एक नंबर का है। और देखो, बैजू जात हैं। बोलो आज तुम। ये कौन मशीनिया हुआ? अच्छा, वेल्डिंग मशीन। ई ले ली दुइ ठू, ई एक ठू ले ली और एक ठू एका ले ली। चालू हुई गई वेल्डिंग। ये तो नहीं गरमाए ना, ना पूरा एंगलवा गरमात। हाँ, वही कटाए कटाए के। चलो, शुरुआत करो, शुरू। करंट कम बा। ओहो। बच्ची, यहरिया बैठो, नहीं गिर जाबू। अरे, काव खाती हो? काव खात हो? काव हो बच्ची खात हो? आम? एक कछु लायल हो? तो लाए हो तो मुँह खाए लीत। हाँ, तल। तोहार का होइगा मुँह? हम खा ले। खा ली। बच्चे हमरे खाते हैं। और के बचा बा लाला? अब तो यार, तो सेटिंग चालू हो जात बा। मालिक, मालिक है, ले लो रडवा। चालू है भैया, ये हमारे मिस्त्री हैं। अरे मालिक के छवाए दे, पहुँचाए दे, इनके गाँव में तो पहुँचाए दे। देखे वाले तो देखबे करत। मालिक पहुँच जाबो। और ज्यादा मेमोरिया ना ही फुल करबे है। फुल कर मालिक। अबे जाए के बियाह है हम, जाने हो? वो बारात में जाए के वो थोड़ी बनावा ना बा। अरे मालिक, यार ये देखो, कितना चमकत बा, पेड़वा देख लियो, मुँहा तोहार बहुत चिक्कन आवत बा। मालिक, हमरे कहे पे नहीं देख लियो। अरे देख लियो, ए लाला। हाँ, या गुड। एकदम और देख लियो। एकदम और देख लियो, फोटो खींच ली, वो लगाओ खरती, थंबनेल, पोस्टर। ए मालिक, एकदम, मालिक, एकदम रुक जाओ, मालिक, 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 रुक जाओ, मालिक, बस ऐसे, बस। पूरे काम खत्म कर, देखत तो चमकत बा, चमचमा हुआ। अगर मान लो 25 किलो हुए तो 25 किलो में 5 किलो उहै हुए, मोटका एंगलवा जो जाम हुआ, पर ओकर तो उठे ही नहीं। कैसा लगा आपको? बहुत गंदा लगा यार। हाँ? क्यों? वीडियो बनाई? ये देखियो यार, आँखी आँखी में डर जाओ, डर। तो ठीक बा, ठीक बा ना, इज्जत बा, तू जान अपने आप को मान दो ना कि हमारे कोनो इज्जत नहीं है। का देखो मालिक वीडियोवा? हाँ, दिखा दी। देखो, एकदम जौन बना बा, ओका दिखाओ। लपकौआ झपकौआ है। अरे यार, एका तो वीडियो बनाओ। कोटेदार का कहते हैं? जोड़ते हैं। यहरिया, यहरिया खोली हैं। हाँ। हाँ। पूरा। वैसे को मेज के फिर से दे दो मालिक। जानत हो तो कहाँ तू, कहाँ ये। अब इनके सबके ना ही समझ में आए। ए बच्चे, एक ठो ईंटा दे दे तो लाला, एक ठो ईंटा दे दे। मंत्री आए गिन हो। जा, जाओ अब घरे। अब बंद हो जात बा, जाओ। अभी हम जात ही सामान पहुँचावे। अरे तो ऑर्केस्ट्रा ना आई बा। ये आवत ढंग से तो बोल ले, हैं? हम उन्हों बोलत हैं, वही रिकॉर्ड होत बा। और तू तो बोलता हो। क्यों, आओ ढंग से बोल दियो। 20 किलो को वजन बा। चलो मालिक, बहुत टाप आवत हो मालिक। चलो। और पैसवा का काहे नहीं दियो, 200 रुपया मांगे? का करबो पैसा है मालिक? काम किहन, भीख नहीं मांगे, ठीक है, पैसा दियो। अरे यार, यही मेर बेइज्जती करवाइबो हमार। बेइज्जती का, इज्जतदार हो तब बेइज्जत होबो ना, पहले तो बेइज्जत हो। पैसा दियो बस, ठीक है। गोटेदार, देखो तो कौन मेर बेइज्जती करवावत है। 5 रुपया कहे ना खर्चा कइ दियो, बर्फ खवाए दो, तो कहीं पैसवे ना आइबा। हैं? इनके लगे 5 ठो रुपया नाहीं रहा। अपने अड्डे पे ले आया हूँ, सॉरी, इनके अड्डे पे ले आया हूँ। उतारिए मालिक गाड़ी पे से, उतारिए सामान। ये उतार रहे हैं अपना सामान, मेरी गाड़ी इधर खड़ी हुई है और मालिक अपने दुकान पे सामान रख रहे हैं, रख दिए मालिक। और मालिक का भी मैं वीडियो ले लिया हूँ। मालिक अपना पेट अंदर नहीं कर रहा है, 2-2 घंटा का समोसा मांग रहा है और जो है बियर बराबर चाहिए और मुर्गा अंडा जो है दिन भर में दो बार, इसलिए इसका पेट जो है बहुत बाहर। हाँ, साले, तू दिया तो ना दो-दो बार, दिन में एक बार पूछैया नहीं हो, हाँ? तीन बार आप पी चुके हैं ठंडा। तीन बार। हाँ, क्या तो कै कै लीटर? समोसा खा चुके हैं भैया। आओ उन्हें दिखाई दी वर्मा जी के। ये वर्मा जी बैठा, पता नहीं का हो।